हमार नैहर खोलते कुछ कइ लेबे रे, ऐसे रही हमार, ऐसे रही, कुछ कइ लेबे। जब बाप टीएम नारायण है, गिर पड़ जाए। नहीं गिरी। हाँ। ऐसे आओ रे, बैठ के बैठ जा, माँ, बैठ जा। अगर कहूँ वह लड़के तनको कुछ असर पड़ा तब तू ही जाने हो। अरे लड़की चाहे जितना सुंदर हुआ यार, जब हम कही तो शादी नाहीं करब तो नाहीं करब। हम यही मेर शादी करबे ना कि जहाँ हमें वहीं से धन मिले, ठीक है? जब एक चक्कर बताए दिन तो समझ में तोहरे ना आवत है। अरे मामा हो तो का भवा यार, मामा हो अपने घर का है। ऐसे चाहे जेकर कहे शादी कैली। हाँ तो वह तो रोजे तमाम जने आवत है, हमें वही मेर नाहीं चाही ना, तो यही मेर के हम काम ना कर पाई। फालतू वाला काम करत हो, टिपिर टिपिर फोन, हमरे लगे यही मेर ना फोन मिलायो, रखो, दिमाग खराब करे है। का हो बिलान दास, बड़बड़ात हो फोनवा पे? अरे कुछ बड़बड़ाए, तुझसे का मतलब है? अरे यार, तू हमहीं डांटे लगो, हम बियाह करवाई थे सबके भैया। ना तो भाग, भाग, भाग हमरे घर से, भाग। बियाह करो, सब 50 जने आवत है रोज बियाह करे हमार। यही मेर ना भगाओ भैया, बहुत बढ़िया बियाह तहार लेके आने, जस तू हेरा रहो वस। क्या से हम हेरा रहे, तोहे पता है? हाँ, कैसे हेरा रहो? हमें यही मेर का चाही कि हुआँ निर्वंश रहा है, सिर्फ लड़की रहे, पूरा धन हम लिया अब। जस तू सोचो है, सेम वैसे हम बियाह तुम्हें खत्ती हेर के लेके आए हैं। हाँ। हाँ। कहाँ हो? अरे यार, तुर्कन डिहवा। तुर्कन डिहवा? तब और का? अच्छा, तो केस जैसे का है? लड़किया के? हाँ। लड़किया के अम्मा नहीं। हाँ। ना ओकरे भाई है। हाँ। खाली लड़की है और लड़की बाप है। बस, बस, यही मेर चाही। और 12 बीघा खेत है। 12 बीघा है? तब और का? 12 दोहम्मा। अरे यार, तब तो हम करोड़पति होइ जाबे। तब का? तो वह हमार कौनो मेर का लगवाए दियो, लेकिन एक चीज हो बता दी थे भैया। हाँ। बाद में ई ना हो कि हम धन ना पाए, ना तो गारंटी तुहीं के लिए पड़ी। ओकर हमार फुल गारंटी, स्टाम्प पेपर पर लिख के ले लियो यार। स्टाम्प पेपर पर ना लिखावे के है, वो तो हमें पता है कि जब केहू ना है तो हम धना पइबे करब। तो एक काम करो, देर ना लगाओ। तू काल 9 बजे हाँ। हमसे मिलो और लोची से डायरेक्ट तुम्हें बातचीत कराई थे हम। ठीक है, जाओ तो तू। हाँ। हाँ, हम जाई मसाज उसाज कराए आई। ठीक है, जाओ। अब मजा आवा, धनई कहती मरा जात रहे ना, पियल के धन मिली। आए नाई अबही, कब्बे ना इस बैठा गोरी था फिट भवा हम। जय राम भैया। जय राम, जय राम। और का हाल है? बहुत बढ़िया है। यह बैठा नहाए धोए के, अगोरत रहन के औते होबो। आई। हाँ। खुश रहो बच्चा हमार, खुश रहो बच्चा हमार। और बढ़िया है? कौनो रसम तकलीफ तो नाहीं भय? नाहीं, चाचा रहे तब काहे तकलीफ हुई? अच्छा, अच्छा। लड़का ही है। अच्छा, अच्छा। तो लड़कवा तो ठीक देखात है भाई। अखियम कुछ दिक्कत है? नहीं, ही पाए तो खोल देना, अखियम कौनो दिक्कत ना है, नहीं तो समझ जाओ कि कौनो दिक्कत है। अच्छा, अच्छा। हाँ। ई जैसे जलमते अखिया तोहार बड़ा है कि पहले के लगवाए हो? का ई कुल कौन बात हो यार, माने पहले का आँख में नहीं लागत है? ना, अखिया तो ई बड़ा देखात। अरे तो ना जान पावत है, पुरानी आदमी है, ना समझ है, तब कह दिन तो का भवा। वैसे ना दिक्कत है कुछ। अब बप्पा तोहरे का करत हैं भैया? बप्पा हमरे चला गए परदेस, हमें छोड़ दिहिन, हम अकेले बड़ी दुख होत है भैया। हाँ। ऐसे दुल्हन हमरे। अब का बताई, ऊ गाथा गावे लागी थे तो आँखी में आंसू आइ जात है। हाँ, हाँ। हाँ, अचक्के दोनों किडनिया फेल होइ गए। अच्छा। जितना रुपया धरे उठावा, बैंक बैलेंस रहा, सब फूंक डारेन। खेतवा तो नहीं बेच दिहो? नहीं, खेते में नहीं उंगली लगाएन। तब वही खेत पूरा बचाए हैं। मगर जितना रहा दही सब वही दवाई में। तो जैसे काका कई बीघा हुई तोहरे? अब हमरे 21-22 बीघा परत है। 21-22 बीघा? हाँ। तू 12 बताए रहे हो। अरे 12, ए काका, अरे यार, हाँ। 12 बीघा भले बताए ना भैया। हाँ भैया, रुका रहा, हमें नहीं पता रहा पूरा कि 21-22 बीघा, और लीन हो कहने बदिया में। 22 बीघा है ना, वो अच्छा। काका वाला हिस्सा तो पाई गया ना। अरे तब का बकचोदी करत हो, 22 है तो ठीक है, कौन कहा कि वो हाँ। बेकार है। दर दवाई कराए। कह ना पावत हो, वो अकेल हो पर जात हो। के खेती करे? हाँ, हाँ। के खेती करे? आपन नहीं भाई बेटी दार जात हैं, जोत गोड़ देत हैं। अरे नहीं जोते है लागत है खेतवा आधा। के? हाँ? के? बटैया दिहा हो? बटैया ना आए दिहा हन। हाँ। हमार खेतवा हुआ है। हाँ। जोत बोए दिया था, उनहु खात है, महू खाई था। हाँ, यह बात, हाँ, और हमारे खेत दे दिया बाबा। एक तरफ से समझो। हाँ, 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 वो तो बटैये माना जाई। और एक ठो बिटिया है सज्ञान हमारे पास। हाँ। तो हम ओका खेते पठाई? नहीं, नहीं, ई तो नहीं काम हाँ। ठीक करत है। तो जैसे ही कह रहे हैं भैया हाँ। कि लड़किया का दिखाई दे तो लड़कों का। लड़किया देख लिया, 100 लड़की में लड़की ही, कबूतर के बच्चा ही। तो चलो हम ना शादी करम, कबूतर के बच्चा शादी ना अरे, अरे, बात लेके आवत हो तोहरे साथ। बात कहा था यार। हद है तोहार, भला हुआ तू पढ़े लिखे हो, जाहि जपाट हो। तो तू कहा तो कबूतर का बच्चा हो। कबूतर का बच्चा नहीं, कबूतर का बच्चा कितना सुग्घर हुआ था। हाँ, यही मेर कहा। यही मेर कबूतर के बच्चा एकदम इतना खूबसूरत है ना कि अब तोसे का बताई भैया। तब बुलाओ, देर ना करो। बिल्कुल अपने महतारी के परी ही। और मेहरारू जब हम लाए ना, तब बहुत छांट-बीन के लाए ना। अच्छा, अच्छा, तब हाँ। एक नजर देख ली। तब जैसे पानी धानी पी लियो। बा, पानी धानी, आपन घर होए, अब तब का हो? हाँ। आखिर तोहरे मरे बाद हमहीं पइबे। अब और के पाई? तब? वो तो ठीक है, लेकिन के पाई? हम बिटिया छोड़ दोसर देब हो? ई कहो। कुछ ना, हमने कहते तो चुप रहो। हाँ। फाजिल बात ना करो। आखिर धना हमहीं पइबे तो अपने तो घर भय। वो तो सही है भैया। अब जैसे जैसे सदिया भय, हाँ। हम तो कहते शादी का, हम लिहा जाए अपन घरे खवाए पिया के कइ लेबे। ओकरे बाद। यार, काका के एक्कै बिटिया ही, वही धूमधाम से करिहैं कि तोहरे कहे करिहैं? ई क्या हुए हो? पटीदार हुए यार। भतीजा हुए। यही ना बैठे देहे तहार, तू हो निर्वंश। नहीं, तू ना बोलो हो। हाँ, कह दो, ना बोला है। चुप रहो। हमार कहे के मतलब है कि जैसे हमें तू पास पसंद हो। हाँ। डील डौर फिट है, देह दशा फिट है। अरे मेकअप वेकअप तो नहीं चेहरो पे क्या हो? मेकअप छोड़ो। हाँ। डील डौर नहीं, वो सब फिट है हमार। हाँ। भगवान करे फिट रहा है भैया, फिट ना रही तो कैसे ठिकाई? सही है। हैं? सही है भैया। तो जैसे बिटियो को बुलाई हो? हाँ, बुलाओ, तुम फिर दुइ नजर देख ली। बिटिवा, कहाँ गई? नौवा लेके गोहराओ जल्दी। हाँ, नमवा बताओ। दिल लगनी, नाव हम बहुत प्यारा धराए ना। अरे यार। अयोध्या पंडित मंगाया। हाँ। नाव विचारे खत्ती। हाँ। हाँ, और विचारिन, तब दिल लगना निकरा तो हम कहेन, वाह भाई। काफी दक्षिणा दिए परा हुई भाई। अरे हम काफी काहे से अब यही में नाम। हाँ। नमस्ते। नमस्ते। आओ बिटिया, हे जी हो जाओ, या यहाँ हो जाओ। बिटिया गोड़ ना छुई, बादर राना लागत ही हमरा। त मने केके गोड़ छुए? इन्हें चिंते जाना थी, हम के बाप होई, त मने केके गोड़ छुए? तोहर बापा हइये नहीं, तोहर बापा होते तो गोड़ छुए। मर्दे गोड़ छुआ नाहीं छुआ जात। हमरे यहाँ नाहीं चलत। बियाह हो जाए तो रोज धरी तोहर गोड़। उ तो तब धरब धरान चलुए रही। हाँ, वो है। चलो, वैसे कौनो मात नहीं। किरिच नाहीं टूटे दीत है। देखो, नवा नवा कपड़ा पहिराइत है। अरे, तो तनी भर ऐसे हाँ, आओ। आ जा, बैठ जा। बात बतवाई ली। तो जैसे और खेती बाड़ी कर लिए थी वो? खेती बाड़ी नाहीं कर पावत थी। कहियो करबे नहीं किहन रहा। अच्छा, चलो, वैसे हमें नाहीं दिक्कत है। हम खेती बाड़ी नाहीं कराई थे लड़कन से। ओह नो! तब तो बहन, कोई बात है, इसे बैठ का करवाई थे? अरे, घर में खाना पानी, खाना पानी बना घर में। खाए। घर में खाना बनावा है। 22 बीघा खेत इनके, 30-35 बीघा हमरे, तो हम खेती करबे बहुत से। नहीं, लेकिन यार, जाना तो जरूरी है। जाना भी है, जरूरी है। कपड़ा लत्ता छाटत ही, खाना बनावत ही। हाँ। बस, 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 हो, कौनो दिक्कत ना है। बस हम दुइ बात और फाजिल बात ना करो, बीच में पैंच ना पियलो। दुइ बात बतवा ली बैठ के थोड़ी। बतवा लियो। तो दूरे तो सुनो ना। जैसे ही तहार बप्पा धना हमहीं देहे, पूरा कर दिया होगा। हाँ। बस, बस, फिट है भैया, हमार लड़की पसंद ही। हाँ। हाँ, एकदम फिट ही। तो दिन ठिकाना हाँ? धरवा दी लागी। दिन ठिकाना न धरो, हम निकाली थे मोबाइल। हाँ। और गूगल पर देख ली थे, अगर टाइम में आजिन सही हुए, हाँ। तो आजिन हम लिहा जाई। देखो ही लागी। और वहीं जाई अपने घरे खवाई पियाई के। हाँ। ओकरे बाद हुआँ रहब, और ना हिये रहे लागब हुआँ खेतवा। अब यही मेर अगर कह लेते हो, हाँ। तो हमरे जू का सुकून मिल जाते है, लेके हम गरीब मनई, सारा रुपया लुटा दे मेहरारू की दवाई में, रुपया हमरे पास रहे नहीं। ससुर जी, अब तू टेंशन ना लियो। हाँ। अब जान लियो, हमरे घर होई गया, तुम्हें कहते एक ठू इतना बड़ा छुटकुनी ना उठावे दिया हम। हाँ। तब आओ था। ए तब काका, फिर, हाँ? गउँवा वाले का कहिया, चार जने कहिया, एक्कै बिटिया रही, धूमधाम से करे, कहिया वहाँ। हम गउँवा वाले कहे हम चलबे? बड़ी सरियारी क्यों, दुइ दिन का बिटिया बड़का नक्शा आवत है तोहरे। अरे गउँवा वाले लाख पैसा दे दी है, बियाह कइ दी है। गउँवा वाले खाली टिप्पणी लिया था सारे। अब गउँवा वाले ना कहे, अब हम शादी करते हकदार हो गए घर का। घर में हमरे बीच में यहाँ अड़ंगा ना पड़ो तू, बस का बताई दी था। बीच में परपंच पेल दे हैं, जैसे कौनो ताल तुक्का बैठा दे। देखा दो, देखा दो। डेट देखा दो। ब्याहे के लिए बहुत अच्छा मुहूर्त बताओ। आई, आई। गुस्सा आई जाए। हे! हाँ। आई गवा है, आज के बहुत फिट है। जैसे एनकवा बहुत चुअक बिलगात हो। वो ना लगाओ, तोहरे जैसे में थोड़ा पावर है ना, अखिया खराब हो जाता है। अच्छा, अच्छा। हाँ। रहा जो दूसरा नाप के बनवा लिया। वो तुम्हें कहते हम ले आइबे एक ठो। हाँ। जो हेत्ता बड़ा मोट के शीशा रहा ना है, हाँ। वो वाला तू लगाओ। तब होते कौन में रांड के रही बिलगाई? बिलगाई और ज्यादा, जैसे एहमे रही। छोड़ो, ऐनक पैनक बाद में ले लिया जाई। देखो। धुआं लील का खड़ा खेते हम। हाँ। तो जूम होइके तोहरे लगे देखाई पड़ी। हाँ। हाँ, एकदम पूरा। तब तो बहुत ठीक है। हाँ, जैसे रखा, रखा लिया अब घर ही से। घरे बैठे बैठे ऐसे ताको, पूरा देखो कि अरे डेटवा मिला भैया कौनो? हाँ? मिला, आज के दिना सही है। हाँ? हाँ? सही है आज के। आज के दिन? बहुत फिट है। तब जैसे कुछ चूरा भूजा ले आए तो उधार बाढ़ी भाई। कुछ ना चाहिए। हमरे के चबाई, लड़के बच्चे हइये ना है। हाँ। तब? भाई भाई ना है छोटुआ? कुछो ना है। जैसे इकलौती ये, जैसे इकलौता हम। हाँ। हाँ। अरे यार, तोरे माफिक लइके आएन है भैया। अरे तोहे हम ना तोहरे के आगे पीछे ना बाप के समान मानब महा। हाँ। जेका जाने रहो। तब ठिकाई हो इसे? हमार लगावा अभी हाथ तक को बिगड़ा। नहीं, तब जैसे आज इनके मुहूर्त निकला था, तब पठाई दी। तब यार, हाँ? तब कौनो चीज बिगड़ी, तहार जूता हमार सर भैया। हाँ। तब और का हो? तब जब सोचो भैया। तब ले जाइत है। हाँ। हाँ, अब ओकरे बाद हुआँ खवाए पियाए होए के बाद हुआँ तुहूँ आयो खाए पिए। नहीं, हम बिटिया के ध्यान आए खाब। चलो ठीक है, तू ना आयो। हाँ। और फिर ओकरे बाद बस हम डोरा डंडा उठाए के ही रहे लागब। बात, बात, बात। एक महीना सिर्फ की तो रह ली वहीं, नहीं तो कहीं की जरूरत भाग गवा। नहीं, नहीं, रह लियो। हाँ, एक महीना। वहू तो जा देती है, खा। तुम्हें मंजूर है? हाँ। हाँ? हाँ, ठीक है, जौन हमरे पप्पा के पसंद है, हमहू पसंद है। लड़की बहुत संस्कारी, हमरे जबान से बादर राना निकल गवा। तब हिनवा ओकरे लिए पछतावा। वापस ले, वापस ले लो सब। संस्कार दिहन हम। हाँ, तब वो संस्कारी ही। जैसे महतरिया पहले मर गए रही कि बदियम मरी? हमें तो बदतमीज देखात हो। मतलब, कहे मतलब है कि जैसे जब ये पैदा भइन ही तब मरी सी कि पहले मर गई ना? मने पहले मर जा तब कहाँ वो खोड़हिला मैं का पकड़ लाई तब? हो लियो तो दिक्कत होई, तो हम तो गलत बोल गए। रहबा तू चोत बैठा, लड़क पिल्ली हमें देखात है हो। लड़क पिल्ली नाई। हाँ। जैसे भाई नए युग के लड़के हो, नाई जानते पूरा बात। अरे तो ये नाई जानत है कि जब महतरिया से वो पैदा भई, तब वो जब पहले मर जान महतरिया, तब कहाँ से आवत है? नाई समझ पाए यार, जबान हो फिसल गए, पता नहीं का हो। हमें ऐसे बोले के चाहिए कि एकरे पैदा होए बदिया में मरी सी कि जब और जवान हो के रही तब। हाँ, यस, हाँ, यस, का तो फिट रहा। हाँ, तो चलो ठीक है। वह जब पैदा भई, तब हम जानी दोनों हाथ किडनी निकाल ना। हम हो का जाए का वो किडनी उडनी छोड़ो, जाई थे काहे कि अब वो थोड़ा हमें व्यवस्था करवावे पड़ी। हाँ। खाना पीना का, बावर्ची का है कुल। हाँ। हाँ, तब अब चली था, तू सुनाओ। हाँ। तू ही रहो। हाँ। गाड़ी बैठ के कैसे तीन आदमी जाब? नहीं। इन्हें 10 रुपया दे दो, ऑटो रिक्शा कैले। ठीक है। ठीक है। चलो, जाने मन। भैया, बैठो अब तू। तू निश्चिंत रहो। हाँ। लड़का बैठो, चलो जल्दी सुहाग रात मनाई, चलो। हाँ। हाँ, बैठो। ना कोनो चीज ऊट पटांग कुछ भी ना जानत है, और ना केहू घरे ओकरे बोले वाला है। हाँ। के जैसा लड़की करी, वैसे खाई, कौन टेंशन को का? ए ससुर जी, हम लइ जाइत है ना। हाँ। अब हमें बेडो बनवावे पड़ी तो टाइम होत है। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। हाँ, मजबूत बेड बनवाए, सखुआ की टूटा ही ना। हाँ, हाँ। अब सखुआ बनवा चाहे लोहे बनवा। काका, ई हमें हवसी लागत है। अरे यार, ये हमरे ऊपर विश्वास करके लड़की आपन बियाहवा किहिनी, तोहरे ऊपर ना। तू बहुत पीटर पीटर बोलत हो यार। अरे तो पटीदार हुई तो बोली काहे ना? अच्छा, हमार 10 रुपया दियो भैया, हम जाई। तो हमरे पास कहाँ 10 रुपया है? तब यार हम पैदल चला जाई। जब तू हमार पोजीशन जानत हो। अच्छा ठीक है, हम चला जा भैया। जाओ। पहले से। हाँ, ठीक है, चलिए। का ताकत ही ते भैंसिया का? अरे देखा रहन काका कि बच्चवा कब दी। अरे सीमन उमन कराए हो कि पहले बच्चवा दे दी? 8 महीना होइगा सीमनवा कराए। तब वही 3 महीना बाद दी। हाँ। आए ना कामे। अच्छा। चला जाता ई भर बिटिवा खिया, एक हफ्ता होइगा बियाह शादी भए। हाँ। और गए, और ना वो है देखान, ना वो है देखान, ते चला जा हाल चाल ले आओ। तब कुछ खर्चा वर्चा दियो, वैसे कहाँ चला जी, हमरे लगे है ना। आओ दिहा दी था, आओ। चलो। आओ। तोहरे बप्पा के तो ना याद वाद आवत है तुम्हें? आवत रहा याद। अरे तो टेंशन ना लियो। हाँ। चलो घुमाए लेबे, जल्दी चली थे, 1-2 दिन में चली थे व्यवस्था कई के। हाँ। तब 2-4 दिन रहा जाई, तब आवा जाई। हाँ, वो हम सोचत रहन, चल के वहाँ रह लिया था थोड़े कहूँ। हाँ, और का। अकेले। बुआ नमस्ते। नमस्ते। फूफा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल? ठीक है हाल चाल। तोहरे सदियक बदिया कहो, वही भाई बेहनई पा घूमे आना आया रहा। नाहीं तो बाज गए ना, जो पप्पा ठीक है ना? हाँ, सब ठीक ठाक है। वह मोहान है पप्पा तोहरे ना, तो कहीं जाओ, हाल चाल ले आओ। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। लेकिन बुआ मिठाइया लावे भूल गए, दुकनिया बंद रहा। अरे, कौनो बात अरे, तो हमार मिठाई कौन काम है? कहाँ तू जाए लगबो, हम तोरे हाथ 10 रुपया धई दिया भाई। तब। ओह नो! ठीक है, कहा के बुआ? कुछ ना आए रहा। अरे, कुछ ना आए हो, ओकर बात ना आए है। तो चलबो ना है घर? चला जी भैया, पहले तू रुक जा, हम लोग अलावा जी। अइबे, अइबे। बा, ऐसे तोहरे बिहावा के आयो, और तो हाल चाल ठीक है, ज्यादा बीमार उमार तो ना है? बीमार उमार ना है। अच्छा, पिछली बार कब बीमार भय रहा? तू एका कुल काहे पूछे हो? काहे एका पूछत हो भला भाई, बीमार हो, अगोरत हो का? अरे पूछ लिहन कि जैसे बीमार भे तो पहले न हम जांच कराई दी, ओकर ठीक रहे ना। नाहीं तो ओका खत्ती हम हन, ओका टेंशन तू ना लियो। अरे अब पटीदार के कर होत है बाबू। काहे ना पूछो बुआ से कितना ख्याल रख रहे हैं। नीक है, ख्याल रखत ही बप्पा कहे ना। अब हम ना हैं तो इन्हीं लोग तो रखा थे। हे भैया। हाँ। अब चली तैका अपन थोड़ा खेती बारी दिखाए लाई। चलो। तू बैठो, हम जाए घुमाए लाई ना, इन्हों देख ले कि हमरे पनीर और मटर के सब्जी बनाओ, आई। अरे यार, सब फिट रही हो, आई। यह कुल हमार देखो या, इसी हुआ तक प्लटवा देखो तो हमरे हुआ। तो एका कुल तो खेतियो बारी नाहीं करते भैया, हुआ बताओ। अरे कुल क्या करे, खेती बारी मजूरे से करवा लेते। देखो पैरा गाजा है, पशुपालन हुआ पाले हन, खात ही पियल के का करत है। अच्छा। अरे एक ठो बात कहबे रहे, लेकिन कहूँ कहो ना। अरे कहा बेचैन होइके, हम केहू ना कहबे। सुनो, जैसे अब कही कि ना कही? जब कहें तो कहो, काहे डरात हो, कौन बात है? सदिया होई गवा है। हाँ। तो हम ई कही थे कि खेतवा तो हम लिखाई लेबे। हाँ, हाँ। बाऊ ना जाए पावे। खेतवा तो तू ही पइबो भैया, अब उनके एकलौती ना, ना, अभी तू ना जात, निर्बंसिया बहुत हरामी हुआ थे। हाँ। वो लास्ट पे यहाँ पलट जइहैं, हम सोची तो पहले लिखाई ली। हाँ। अब तुहैं हम बेच के चला अइबे, पाई जाबो पूरा इकट्ठे तोरे खेती बगली। अरे बाबू, तो बहुत बढ़िया दिमाग तू। तोहरे बुआ ना जान पावे। बुआ अब ना वही जान पावे। अब ई जिम्मेदारी तहार है। चलो ठीक है। खबर हुआ पहुँचावे। ठीक। चलो, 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 चलो। देखाई है? अरे पूरा पलटवा दिखाया है। अच्छा चल के अब सब खाए पी लियो। अरे बुआ तू खाना पीना रहा दियो ना, घर से फोन आएगा, थोड़े अर्जेंट काम है, जाइत है। अरे खाए ले। नहीं रुको बाबू। नहीं, नहीं फूफा, चली काम है थोड़े ना। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। तब एक काम करो, जाए दियो। एक काम करो ना, काल सुबेरे चलो हमरे हुआँ। हाँ, तो चलो। घुमाए लाई तुम्हें ढंग से। हाँ, हमको ठीक, ठीक। याद आवत है, ठीक, चलो। का बताई, देखाने नाई, बड़ी याद आवत है। हत्तत बड़ी रही, पाल पोस के हत्तत कइ लिहन, उ कब नाई ही, नाई कही हो, कहिस कि चलो भेटाए आई। का बताई, जब करमवा हमार फाट है, तब के जिम्मेदार? नमस्ते। खुश रहो। पाए लागी। खुश रहो भैया। और सब ठीक है, तबीयत उबीयत? हाँ, तबीयत उबीयत ठीक है। हम यह बेटी वो क्या याद कर रहे हैं? बहुत याद आवत रहे पप्पा, हम केन जाई मिले। हाँ। कचाहिन वही दिन के यहाँ रही। हाँ। सुहाग रतिया के सुबेरे वही कहिन कि चलो घूम आई। तब सभे अपने बाप महतारी के मोहात है। हाँ। एक तरफ सुहाग रात मनावे, एक तरफ बप्पा बप्पा चिल्लाए। ई कुल हम पूछा रहे हैं तुझसे? तू हाउ बदतमीज ठाव का है? बताई था महात बहुत ही तुहू का। तब मने ऊ का करे अगवाला बतिया बतावे गयो। अरे तो बताए देना जैसे बहुत वस आदमी ईमानदार, जवन सच्चाई है हम बताए दी। बाप छोटे मर के कोई तुम्हें रास्ता बतावला नहीं रहा। नहीं गए। इसीलिए तू हो बदतमीज कुछ। छोड़ दे, नहीं परदेस चला गए, हमरे साथे ना उनके बसर भवा भाई। तब तो हमरे साथे धोखा के हो। नहीं, नहीं, सब हाँ, तब कैसे कहो कि मर गए? अरे लड़ो बाजो ना, चार आदमी देखिए काव कहिए, अब जान लो घर का हुई लड़का हुई तब बाजी ना, तुहसे तब कैसे बाजी? बताओ, जैसे बताओ बाजी। अब कैसे जाबो बाजे? तब का? तो और बताओ हाल चाल। और सब बढ़िया है। अब यह गोहूँ वोहूँ बोई गवा है, कौआ सारे परेशान के है, खेतों में फाट परत है 20-20 ठो। तब गुलिया ले लो, मारो। लिहन गुलेलवा। हाँ। बत्तान के मारे तो मिला काला आदमी और अब ओकरे अखिया में लाग के फूट गए। काला ना कहा करो हमरे सामने। हाँ। हमें बहुत काला से चिढ़ हुआ था। तीन जन के भूमा मूत बहन है हम। यही काला काहे खाती? उम्र सारी। मारे पूछ लियो कितना, नहीं तो डांड दिए पर 2 बीघा बिचाई आखिया फूट गए रहा। डांड दियो चाहे गांड दियो, जब कालक तू कालक साथे अन्याय करबो तो डांड दियो ही पड़ी। तोहरन का था एकदम रहा। तब तू मिसाल दिया था हम मैं। काहे उल्टवासी बतिया तो बप्पा? हाँ। बुरा ना मानो, लड़का है अभी। अब का बताई, हम बात तो कबे के हन। हाँ। हाँ। नहीं तोहरे हिम्मत रहा काला पीला कहे, तोहरे मुँह मुँह मारे चार हो जाते। जब ना आए हैं, अच्छा, ओका कुल हटाओ। और एक चीज कहबे रहन। कहा जौन कहे खोए। जैसे हुआ गाँव गढ़ी वाले कहा थे कि धना देख के तू सदिया कइ लिहो। हाँ। देहे नाई धना। कौन सार कहा थे? बगलिया वाले कहा थे। बगलिया वाले तोहरे चौथ हुई। बे, हाँ। कहा थे हमरे मामा कही चुके यह बतिया। मामा तोहरे लड़पक्कर हैं। तब तोहरे मुँह से हम सुना चाहित का कहा तो, बाकी चाहे जे जौन कहा है। आखिर हमरे पास के है आगे पीछे? हम। हम तुहे ना दिया, बिटिया के बने ना दिया, तो क्या का दिया? राह चलन तुक दे दिया भाव? नहीं, नहीं, एक काम करो तब ना। कौन काम करी? सबके मुँह पर ताला लाग जाए। हाँ। हाँ, लिख दियो, चलो। तो अबहीं ना लिख पाई भैया हम। तब कब? तोहरे अकताने। हाँ। हाँ, कम से कम 10 दिन का मौका दियो। हाँ? 10 दिन बाद। नहीं। हाँ। 10 दिन ज्यादा हो जाए, हम भाई सुनत सुनत पाका जे पूछो इनके सामने मिला कह दिए। हाँ, कहिन कि दीहे ना बिटिया उटिया कोई पटीदारवन को दीहे लिख दी। पटीदरवन का लिख दिया, पटीदरवन का हम देखे जरी। हाँ। हाँ, वो तो काम रहते तब फुसलाए रहता सारन का नहीं मुँह पाई तो मुँह में मूत मारी। नाहीं, तब लिख दियो। 10 दिन ज्यादा होत है। एक हफ्ता में राखो। तू काहे धांधा हम बेचे खाई थे? नहीं, बेचबो ना हम। हाँ, तब लिख दियो, जैसे तोहरे नाव, वैसे हमरे नाव, वैसे हमें ना दिक्कत है, लेकिन चार आदमी कहाँ है ना बस। तब रुका रहा हो भाई, हम जुरते ना लिख पाई भैया। तो एक हफ्ता बाद लिख, सोचा विचारा। एक हफ्ता बाद लिख। हाँ, एक हफ्ता बाद लिख दी। तब ठीक है, तब कौन दिक्कत है? तब पैसा कौड़ी सोहर क्या रहे हो? पैसा है। हाँ। पैसा हमरे लगे है, लिख जाए, उसे ना दिक्कत है। तब हम चलित है, हाँ? हाँ। हम यहीं रहबे। आय? यहीं। रहा दो। नहीं। क्या खाना बनाई खाई, बड़ा पार है, जनते हो। और हमार का है, हमार पार है। परसों हम मने भौरी भाई गोलियाई थे, वो जब से बिटिया गई। आपसे एक हफ्ता बाद जब अइबे, तब यहीं रहा जाई, फिर जाबे ना करब, एक हफ्ता देखा आई हुआ ना, मुँह सबके ताला मारा कि एक हफ्ता बाद लिख जाई। हाँ। नहीं समझ पावत हो बात का। जैसे कुल काटे, एक हफ्ता और काट लियो ना। हाँ, खाना हम पहुँचा दिया करब रोज आए संझा के। नाहीं, हम बिटिया घर के खाना नाहीं खाब। तब ठीक है, चलो। हाँ। चली था तब ना? जाओ। हाँ, ठीक। के फोन आवत है हो? जयराम भैया, का हाल चाल है? अच्छा, अच्छा। हाँ, नाही हो, नाही लइबे अब हम ना। अरे, अब बुढ़ापा में काव लाई मेहरारू, नाही उचित बनत है। हाँ, फिट ही। अब चाहे जितना फिट होए, का करी भैया? अरे, अब बुढ़ाई गए, अब नाही एको काम करत है सिस्टम, तब उ कहाँ लड़का बाला होइहैं, लाई फोकट के खवाई, दर दवाई कराई, कोनो पुरनिया मिली, जवान तो मिली नहीं। हाँ, लड़िका है एक ठो। अच्छा, तब बप्पा कही हमें हो? हाँ, अब जियरा नाई कहा रहा, मगर अब लड़िकवा है, तब कुछ मना कहत है। Oh no! अच्छा, अच्छा, ठीक है ना भैया? हाँ, तब आइत है। हाँ, अब मजा आई। वाह रे करम, जहाँ टो, जहाँ नरम। चुप रहा बप्पा, आराम से भाई, पिरात अरे हे, हाँ? कितना दूर बचा भाई, चल नाई मिलत है दादा। बस थोड़े दूर बचा है। तो कलुइया ताने बाटे हमार। तब कौनो तकलीफ होए तब कन्नी ले ली। अरे कन्नी कहाँ ले जाए पे, चलो मजे मजे चलित बाटे। दबाई दे लड़कवा। हाँ? दबाई दे लड़कवा हो। हाँ। हाँ। तो ये रे राम हो। जैसे कब तक भरे में होई हो? अब ये आखिरी महीना चलत बाटे, जान लियो। अच्छा, अच्छा। तू ना जानत होती ना? आय? तू ना जानत होती ना? तब मने हमार हो जौन दिना जानन भैया। अरे उहे काली रात रहा, हाँ। खूब तेज पानी बरसल रहा और बिजली उजली चमकल रहा, तब कहे हुए दादा। हाँ, तो पछला रखो। नहीं, उहे 12-1 बजत रहा। अच्छा, अच्छा। तो जरी कोई बतावे वाला चीज हुए? हराम तू कम लबलबहा ना आई हो। चलो, तनी चलो। तमीज से बोला बतवावा करो। आराम से, अम्मा, आराम से। हे, पता नहीं कहीं इसी बगलिया चिल्ल चिल्ल हुवत बाटे। अरे अब ना कहो, तू कहत हो तो जान लियो हमार पिरात है। अब्बे 2 घंटा रुको और चलित है अल्ट्रासाउंड कराए लीत है हम। तू खटका ना करो, अब खाना पानी नाय बनावे परी, गोबरे तू बनाए लो, गैस है भैया। हाँ लल्ला, तय बनाए लीन करे, काहे से हम उठ बैठ ना पाइबे अब दादा। खिचड़ी उचड़ी बनाए ली, हम मतहर खा लेते, नरम रहत है। हाँ। नहीं पेटे में गड़ी। हाँ। हाँ। लेकिन हे अम्मा, हाँ? इनसे कैसे पहचान भाई अम्मा? नीक लागत है बप्पा नौ के। अरे नीक है तब भाई तो आयन बाटे। गोरहर है तना देख। अरे करिए हन सकलिया से पियला पर हन भैया, तब तो आई गई लाइट पर चट दे। और जब हाँ? दतवा तो हर दो ठो निकला खुरपा घर। तब दतवा का, दतवा से काम है तू है कि कोहचा काम है? ये तो हमार हालत खराब है, तो सब परपंच की लड़का ने तहार बप्पा हुआ है, आज के बाद जान लो बप्पा तहार हुआ है सगाई। अब जैसे चुम्मा उम्मा लिया तो दतवा गड़ी ना। गड़ी तो हमरे गड़ी, कई दहजरी पूत नहीं का, तू आसी ना बोला कर, हराम खुअर। का बताई मारे? ना, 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 ना। ई के हुआ काका? ओ मोन लियो। के हुआ? के हुआ? के हुआ बाबू? पटीदार हूँ। अरे काका। अरे गोड़वा छू ले, गोड़वा छू ले। अरे हाय रे बाप, तकलीफ मा तकलीफ। का हो? पेट से ही? पेट से ही, पेट से ना। अरे बाबू, पेट से ना, हम तो कहीं पेट से हैं। लड़कियों पायन है और ठो पेटवा में है। अरे तो काका, बिटिया दमदो तोहरे का हुई? बिटिया दमाद जाए भाड़ मा और पटीदार जाओ भाड़ मा, जान पायो? अब हमार घर बस गवा। जाओ सर, बुढ़ौतिया ख्याल नहीं रखो अपन मोछ। मोछ? मुड़वाई दे। फादिल बात हमसे की हो ना। ये बताओ, हमरे 20-22 बीघा खेती कैसे संभारत हो? अरे तो हमरे सबे रहे ना काका। तोहरे सबके हो काका? अरे इतना दिन तक बोए नहीं तब ना दिक्कत हो। खाली पटीदार सारे धन के चक्कर में बाझा रहे। ए बप्पा, हे। अब जाओ, तोहरे लड़े तीन भेजा, अपन काम करो। अम्मा का पिरात है। आय? पिरात है अम्मा। पिरात है तो हम लई जाइत है। अरे, एक जने रहे जे दुसरको जने हमरे। हाँ। वो तो नाची भांड रहे, उनका ना कुछ आवे ना जाए। हाँ। हाँ। हरामी रहे वो दूसरे बप्पा। ई कै घर की ही भाई? अरे बाबू, अब बतावे लगबे तो उतना आकाश में तरई नहीं जितना हमरे मरद रहे। ई बप्पई। अरे दादा रे, बहुत तेज। अरे मारे, कै लड़िका कुल मिला के पैदा भए? अरे होइहैं, 14 ठो तो होबे करिहैं कम से कम। ई बप्पई। और जहाँ जहाँ छोड़ छोड़ आई गए। कुल कमात खात हैं बाबू, महीना टू महीना 1000-2000 भेजत हैं। अरे बाबू न कहो, राजा कहा। अरे हमरे भाषा में बाबुन कहा जात बा। पप्पा, लेके जाओ अम्मा का अल्ट्रासाउंड करा के लेके। चलो हो, चलो उठाओ ते मेरा बेटा, बेटा दिखाई दी ना हुए। हम जाए थे ओका कुल सफाई थे तौली। हाँ। हाँ। अब फूल उल छिड़क दे रे। अब वही माँ गर्भवती हुई से तब। अरे दहिजरी पूत, महके करती कहित बाटे हर। हम कुछ दूसर जाने रहे। चलो उठो हो। बहुत बदतमीज लड़का है, सारा बात असली ले बक्कत है। माने हमरे समनो कुल हुआ रंग रंग के माने यार, यार हम ना जाने। अरे दहिजरी पूत चुप रह, इहो घर हम तू रोई देही। नहीं, नहीं, हाँ, ऐसे ना उम्मीद रखेउ कि जाए खेब तुम्हें। आओ चलिए। आओ, चलो। आओ। देखियो, देखियो, देखियो। यह खेत लिखाई ली, हाँ। ओकरे बाद एका पक्का कइ दी। हाँ, कैसे अम्मा खात है, कुल लूट दिया थे, गोड़ धरत ही भैंस। तब और का, अब तैयार होइ जाओ, परसों ही चलहु खे लिखावे, पैसा वैसा के व्यवस्था कइ लिया। फूफा। का? कुल उल्टा होइ गए हो। का भवा? ना घर के रह गयो, ना घाट के। ये का है? यनकई बप्पा ई दूसर अम्मा ले आए। हाँ? कसम से कहता, ओकरे सथवा एक लड़का है, एक पेटवा से है। अरे नाही, हमरे नाई विश्वास है, मने बुढ़ौती में है, मेहरारू लई है। अच्छा ना इतबार परत है ना, तो तू ही लागे बोक लइके पहुँचो, हम चलित है। अरे, ई तो हमरे भाई बहुत दिक्कत होइ जाई। दिक्कत ना है, तू पहुँचो, खेतवो ना दिए, कहते कहते वही जाइत है लिखाए। अब तोहरन सिरे गरहाई का जान ले, जो कहूँ ना मिला खेत हम। हमार कौन गलती है? तो तू चलो, हम आई थे तोहर होई का। चलो हम देखी, झूठ हो जात तो ठीक रहा। हे गोबरक बप्पा, कहाँ गयो? अरे राम हो। का भाई? पता नहीं कहे आज इसे कुछ पिरात है। हाँ। अल्ट्रासाउंड करवाए रहा तो कुछ का बताई डॉक्टर? 13 दिसंबर बताए रहा। यही 13 दिसंबर? हाँ। ओ, तब तो जल्दी काम हो जा तो छुट्टी पाई। अरे हमहू लबलबाने हैं कि कहिया ई बाहर आवे, फिर एक ठो अंदर डाली। अम्मा। अबही नाहीं, नाहीं, सब नाहीं। नाहीं, मने हम का फायदा निकरी हमें लाए? नाहीं, नाहीं, ए अम्मा। का रे? कब तक आई हमार भैया? कहाँ तू लागी भाड़ कूद पड़त हो, जैसे कौनो बात बतवाए चलो, जैसे कुल बदे आ जाबो। यही के हो? हे बप्पा, ई कुल का हुआ है? ई क्या हुआ है? हाँ? ई कुल क्या हुआ है? ई बैठ रे। हाँ, मोल लियो, मोल लियो। हमार बप्पा हुए हैं। हम मेहरारू लायन है। अरे तो बौरान औरान हो, बुढ़ौतिया में मेहरारू लेके आए हो? अरे हम बुढ़ा दिखाई दे तू है। ए, नहीं भतार काटो। ए, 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 बेड़ी नहीं आओ। अब तुमका पटक जब मरी जाबो, बेड़ी नहीं आओ। अब नहीं पीरा था। अब हमरे पीरा खत्म हो गए, ते हमने तैसे कहे से रे, बियाड़िन कहूँ का? हमरे मेहरारू जो कांचक पंचक आपन तो मारी डारत तू का, पता नहीं हुआ गर्भवती अनु नहीं है। हमें उल्टा सीधा कही है। हे भैया, एक काम करो, तोहार बियाह शादी कर अरे हम घटवा दबाए दिया बुढ़ा। ए, हे! हे सारे देखो दरिया डाई कराई ली सार पाक रहा। ई कालियावा बड़ा हरामी है ना। तोहार बाप हुआ है। कालियावा कहाँ पे? ए, हाँ, मारो, हमें नहीं मोह मोहब्बत है तनको। ए। जा हमरे लड़का खा लड़का खात ना लागे पावे। एक बार लड़का हाँ, वो कब लड़का हो गया, एक ठो हुआ गर्भवती लड़का है, साथ के लड़का हुआ? हमार नैहर खोते कुछ कह लेबे रे, ऐसे रही, हमारा ऐसे रही, कुछ कह लेबे। हाँ, बाप, टीएम नारायण है, गिर पड़ जाए। नहीं गिरी। हाँ। ऐसे आओ रे, बैठ के बैठ जा, मैं बैठ जा। अगर कहूँ वह लड़के तनको कुछ असर पड़ा तो तू ही जाने हो, एक बात जाने रहो। वाह। हाँ। एक तो पिरात है, मैं ये बताओ पहले। का? जब तुम्हें धना नाई दिए रहा, मेहरारू लावे रहा, तो हमें पहले बताए देते, हम का करें इनसे शादी करें? हेलो, धना याद है, धरा है, ले लियो। अब धना हमार कुल भवा, हमार नाम लिखी है। हमरे लड़का है, एक ठो। वो बहुत महंगा है। हाँ। 50 मर्द कई के आई ना, हमरे बप्पा हे कुल अच्छी तई ना बोले। चुप रहो रे। हाँ। बाली दियब तू, कहू छिंदे कई दियब जो हमरे ना हे दिल लगना। तू एको बात फाजिल ना हम बोल। नाई राखब, हाँ। यहीं छोड़ के जाब, हम यहीं छोड़ के जाब। कहीं। दहेज प्रथा लगवाई दियब तोहरे ऊपर, तू का समझे भाई हम्मे? जिंदगी झाट हो जाए 2 मिनट बाद। सब घर छोड़ के तब आइन बाटे यही घरा। बहुत कला की है, बहुत कला की है ये। हाँ, तो बादा राना हम कुछ कह लेबे? नहीं, भले तू बादा राना हो जाए, काहे, काहे बादा राना? हमार मेहरारू हो। हाँ, आयु रहा हमार पत्ता काटा हराम जा रहा, यह मिला था गारंटी वाला मिला रहा, वका सारे मुँह मुँह तब जो तो धरा रहा। वका दिया। वका छोड़ो का पड़ौआ का करे लेके आयो? काहे ना लाए पड़ौआ? मुँह मुँह तो दिया बब्बा जाने रहो। हाँ? हमें लड़का पड़वा सड़वा ना बनाओ का बताई दी है। फुफ्फा हुआ मन का है, फुफ्फा कहाँ है? फुफ्फा ना अरे फुफ्फा का पटक के। यो हरामजादा जा, मारो चाहे काटो, हम ना बाजी गए हम ले। मारो। हमें का अब करे? देख बाबू, उ तहार धन में ते ले जा, चाहे मार, चाहे पीट, हमसे तो हमार चलो लिख दियो जोड़ के। का लिख? कहाँ लिख दियो? धना। एक बिस्सा ना पाइबो। वो मालिक अब धन का मेहरारू है। निकाल चप्पला, वही मार दियो जौन फूला। मारो, मारो, 76 लगवा के फंसाई दी तो कही अब, अरे मारे तो हम जुरते मार डारी। हाँ। मने हम कितना इतना मोहाई था। बुढ़वा सारे डाई वाई कराए के, तोहरे कैसे हजम होइगा कि दूसरे के एक ठो जवान लड़का एक ठो पेटे लिहा ही, ओके का करबे लायक? हम सब हजम है। हम सब हजम। तो फिर ते पेटवा देखत ही? हाँ। पेटवा ना, इनका जब सुख है उमरिया, चाहे हम दीत बाटे, बस। तुमसे कौन मतलब है? हाँ। बाप, अब कुछ ना रह गई, बिटिया बैठी ही सार, अब का बताई तुम? बैठी रहा जो बिटिया। अबे सुहाग रात भाई हम मनाए 3 दिन भवा है। 3 दिन? तब और का? ये जानत है कि वो पेटवा में सुहाग रात है, नहीं भवा? ना, भवा, सब भवा हमार। हाय रे बाप, अब कौने दुनिया हमार हाइब्रिड पारा है। अरे तो तू ऐसे दिखाता ही बंजारा घात। बंजारा ना कहो ना, भुलाए जा कि हमरे पेटवा में लड़का है। अरे बाप, मोहम्मद दे, मोहम्मद। वो का ना दिखाओ का देखे, हमरे घिना लागत है, पता नहीं का है, पता नहीं घिना लागत है, बड़ा घिना वाला हो तू, घिना लागत है। केकर होस रे? धंधा वाली हुए हमें लागत है। क्या धंधा वाली? बहुत ज्यादा। मार गोबरा, मार, मार गोबरा। मार, बचाओ रे। साले फुफ्फक झाट बना हो तू। हाँ। लड़चट्टू। भाग हमरे घर से दहिजर पूत, भाग। जाइत तो है। हाँ। लेकिन देखो तोहरे सबके का करब, जे गारंटीदार भरे उनके तो पे देहिया तूर दी। अरे राम हो रे दादा। का भाई? अब हमें लागत है अरे आज ना, हरामजादा, अब हमरे हुए वाला। चला जाओ, अभी जैसे बिलांदा तू। चल अम्मा, चल, चल। हमें हॉस्पिटल ले चलो दादा। हम ले जाए थे गोबरे, ऊ तो मिली नहीं। कपड़ा, उपड़ा पूरा ये बोल लिया, हम ले जाए थे उठाए। हम लेके आए थे। हाँ, ठीक है, आओ। अरे यार, काल के काल तोहे मेहरारू लाइ देब भैया, तू टेंशन ना लियो यार, हमरे होते हो यार, तू रंडुआ रहबो। बा, तू यार समझन ना हो बात भाई। कहाँ बतवात हो? अरे हमार कौन काम है, बियाह करवा वाला, और कहाँ बतवावे? तो बियाह करवा वाला तहार काम है, तो जो तू गारंटिया ले रहे हो, तो बदल गवा। कवन गारंटिया? तू कहे रहा कि धना तू ही पैबो। हाँ। तू कैसे बदल गो, एका पहले बताओ। अरे यार, हम बियाह करावे ठेकेदारी ले यार, कि तहार हुआ मेहरारू लेके आओ, एक ठो लड़का, एक ठो पेटवा में यहाँ है ओकरे। यार, वो इतना बूढ़ रहा है यार, मेहरारू लेके आया है। तब एक काम करो भैया, एक तो हमार तलाक करवा दो, बात करो इनसे। हम तलाक ना देबे, हम कहाँ जाबे? छोड़ दे रे इन्हें। ना, हम ना छोड़ब। तब भैया हम ना जाइत, हमार काम बियाह कराओ। ई का हो बिलांदा? का करे गारंटी ली? का? मने हम बियाह कराओ का? मारा ठीक ना समझो। का करे गारंटी ली? बताओ सारे, बताओ। ए बिलांदा, ठीक नहीं करते हो, का बताइ दी थे? ठीक ऐसे करब। मने हमार काम बियाह कराओ के कि तहार हुआ गारंटी ले घूमी? कहे तो रहा की गारंटी। तहार जिंदगी बर्बाद करे हम। हम का बर्बाद करे? छोड़ दो, अब हमार सही हो ना, हम ना छोड़ब ना। हम छोड़वाई दी था। ना, हाँ, तो छोड़वाओ। हाँ। छोड़वाई। चलो, हमें एक ठो बाबा पाले हन, वही से चलो बस। तू जा, हम तोहे ले जाबे करे, फेर माना रहे तू। थाना में जाए, 76 लिखवाए बे का जान लियो। ये सारे कुल ला के सारे धन कैती साथ में बझाए दी हरामी साला। तू हमार फीसियो तो ना दिहो अभी तक। तो लाड़ ले लियो फीस। चलो तुम्हें घरा बताई, खाओ। इनके बियाह कराओ, ठेकेदारी लिया इनका जिंदगी भर का।